अरे यार, बलुइया तो तेज जरतिया, देखा था, ऐसे चप्पल ना है हमरे। अरे तो का करी हम, का करी, लेहा ना है। अरे तो कहाँ पैसा बा जौन ले ली? अरे भाई, घाम होता है। बहुत घाम होता है, रुका भाई, छाँव में यार, ऐसे माँ गोड़ जलता है यार। आम ना खराब ना यार, देखात ना। आमे से चले, चले के भैया। हाँ, तब हम कहें का कि मतलब क्या होई यार, बैठा थे। जानता जी भाई। यार, भंडारा खाए गए रहे, यहाँ चप्पल चुरा लेके आ रहे हैं। यार, तू वह दिन कहा था नवा लेके आई। अरे ना है यार, चुरा लेके आ रहे हैं ना। चार पाँच दाँव सिलउबे कहेन यार। साला हम बड़ा कौनो भिखारी यार, साला लेके भाग गए चप्पल यार। एक तो देखता है, इतना तेज घाम होता है यार, मैं का करे, कुछ समझे ना भाई। घमत होता है, हाँ। यार, हमरो ना दिखाता का ठीक ही, तू तारी यार, भूख लागती है। घंटा आम रहे, जब यहाँ आम सीजन है ना, ना आम ज्यादा का देखता तब वो पदन बहरी आम मिले खाए का। अरे यार, ये पदन बहरी वहरी का झरे सब इकट्ठे झरत ना। ना है, पदन बहरिया बहुत दिन तक रहा भैया, बहुत दिन देखे फरा दी तो कल मीवा हमें लागत। हाँ, हम लोग लागत काहे है। देखे बड़ा बड़ा लंबा देखता है, आसमान छुअता है। आसमान छुअता है यार, जाके भगवान से कहि ना देते पानी वानी बरसावे यार। साले नहीं के, भगवान के पास कहीं जाए रे। काहे मारता है यार? पेड़ देखे यार, बस कांटा है कितना लंबा है, आसमान ना छुअता कि जाए चढ़ के भगवान से मारा ना, नहीं मारवा दे काठी। यार, जे जानता भाई, यार, सही बता, बात एकदम करेक्ट है, गर्मी बहुत ज्यादा है। हम सही तो कही थी, गलत ना कही। हाँ, तू सही कहा था, तू बहुत सही है ये बा। हाँ। हाँ, अब पानी बरसत ना, ना यार, भगवान क्या तरस ना खाता भगवान। इतना घाम ना खोचा इनका यार। यार, एक बात बताइए भाई। हाँ, बता भाई। हमारे पास जादू है ना। हाँ। सबसे पहले हम चप्पल मंगाए थे, चप्पल में हाँ, तो चप्पल वाला तुम्हें पहले दो तीन चप्पल मारी, तो बाद छोड़ ली तुमसे। तो बड़ा है गुनी है। आज जानता है तो कोई ना मांगता है, हमारे पास जादू तो हम तो को देते ना का। अरे, तुम्हें पता ही ना है ना, तू लाइक भाग ले बाबू। हम जानती तुमका। जा भाई। ई का बा हो? अरे भाई, यही का भाई, तो कापी लागत है क्यों का है? हाँ, कापी हमरा को खरीद के ज्यादा गिर गया भाई। हाँ, देखा, देखा। का भो? का लगा था? अरे, कहूँ हाथ डाल दे, क्या गिर गया? यहाँ पेन उन धरिया भाई। ए भैया, मैं कुछ लिखा ही ना है ना। हमें पढ़े ना, तुमने देखा यार। ए भैया, एमा लिखा जैदू किताब। साले जैदू किताब ना हो सका, जादू किताब होता। अरे जदुई लिखा है। हमला शायद तुहन पढ़े है का? भैया, किताब थोड़ी है, कॉपी आई तो यार। जादू किताब? हाँ, लिखे हैं जादुई किताब। ये जादुई ला दिया, भगा, सब विश्वास ना के, भग, भैया है का? बस, अरे नहीं के। कि जान सही होबे करे, तू रहा दे, हम मांगब, तू रहा दे। अरे भैया, का रे मारत है? हाँ, का मारे ने यार? ये तो यार, हमारे लिखे ना जीवा के कंटा पर जा, सही में पर गो। भग। सही जादू यार। तू तो, अरे भैया, यार, तू तो पढ़ाई लिखाई ना जान रहा, तू तो कैसे लिख दिया? यार, जानता जे? हाँ। सिर्फ हम हिंदी और इंग्लिश ना लिख पाई। हाँ। और गणित लिख ली थी, गणित में। गणित के स्टूडेंट यार, गणित में कैसे लिखा था? यार, वो लिख उठा था यार, हम लिख देते गणित हमार में। सवाल है वो खाली। अरे, तूने जान बाबू, गणित के स्टूडेंट है भैया हम। अच्छा। और कोनो ना पढ़े, सिर्फ गणित पढ़े। लेकिन यार, कंटपा बहुत तेज लाग है। जादू, हाँ, सही जादू है यार, एमा। अपने कुल मांगब, चप्पल मांगब लिखल। छोड़ दे, चप्पल तो है। ये का लिखा? तीन। एक बढ़िया लोफर वाला जूता, जौन बिहार पहना जात है। तो ये दो ही तीन का। अरे भैया, कहाँ गिरा यार? अरे भैया। भले, तू तो पाई गयो दो चार चीज। अरे राजू, जो जूता मिला है, बड़ा अच्छा बा, गाँव में पहन के टहरब। भैया, जूता मिला। भाई, हट, हट, जूता हमका दे। साले के परीक्षा हम पहिनो। यार, हम काहे तू लेगा? मार 450 बराबर। ए, दे जा, ठीक है, हमें उठा रहे हैं पहले किताब। तो किताब के बाहर का कर फिर, हैं? बाहर तो काहे तू ले ले, हाँ। तो बोल दे। ए भैया, मौक दे दे यार, मांगे का। ना है, देब ना यार, तू बाहर देते, हम ना देब यार। चल ठीक है, तोहरो कमाला भाई दिन जैसे हगे बैठा रहा पनियाड़ का, यहाँ हम इन गए बतावे। अब लाऊबा न करे, लुट लाऊ। डायरेक्ट कमाओ तो हमरो लागत। अच्छा ले, ले, मंगा ले, ले। हाँ, लावा दे, मंगाई। भाई। भैया, ई का बा यार? आइ गे भैया, आइ गे, आइ गे, आइ गे। काहे लेत हा तू? ई का बा मंगाए रे साले पागल, ई का बा? अरे यार, घसिया काटे के ताईं रही ना। सारी महा पागल, ले साले पकड़। लाओ दा। हथियार है, हल्के में ना ला। गटइया काट ले इसे धई के। अरे मंगाओ ना बाबा कुछ, ऐसे मर्डर करे तो है वो काम ले ले। मतलब मंगा ला तो यार गुंडा बनने लगे, ये कुल करबा यार जे। चला। दे देन तो यार कुछ भी यार। कुछ भी ना, गटइयो। जानता है जे? हाँ। यार एक और चीज मंगा ली यार। कौन चीज हो? यार हम माल बचाता है तो मोबाइल ना यार, मंगा ली, रुक जा। कबे तक कब माल फंसा ले रे? अरे यार ना, ये हम गाना आ रहे हैं। हाँ, हाँ। बस वहीं थोड़ा लाइनिया याद है, फंस गया। तबे सारे तू दिखाते ना रहे, इतना बराती में हेरे न पूरा मिलत ना। तोहरे ना कपड़ा से भी था, जूता फूता है, चप्पलो ना रहा। यार कैसे तू ओका फंसा ले है? यार जौन प्राइमरी में क्रिकेट जूता मिलते ना है, हाँ, हाँ। वो यार दे रहे हैं सब स्कूलों में, हाँ। वो पहन के गा रहे हैं। हाँ। वो पहन के जूता आ रहे कर करिया। अच्छा, मैचिंग, मैचिंग। मैचिंग, मैचिंग, मैं फंस गया, मैचिंग, मैचिंग देख के भाई पसंद करी मैं यार। तब अच्छा है, तो इंसान होबो करे। आईफोन 15 प्रो मैक्स। भैया, ओका सोचा ना लिए एक ताईं, 1.5 लाख के अरे, आवत है। दे ना कितना भैया? हाँ यार, यो बतिया सही कहा था यार। अरे बड़ा दो, ले कितने पकड़, आओ थी, आओ थी, आओ। हाँ, ए, ये आईफोन है। होता बाहर निकला चुइया। ए, हाय हो, दुई कैमरा बा एमा। का होता? फोटो खींचा। हंसी में दिखा दे। हाँ, लेकिन थर्ड क्वालिटी के। चला, बतिया लेकिन ये खातिर। आईफोन ना ला। बतिया खातिर बहुत अच्छा लगा। चला, जब आईफोन लगता है। पहले छोड़ के मुंह बोलिए, देखिए यार। यार, बैठे कितने ही बात पूछी यार। हम मंगाए ना आईफोन 15 प्रो मैक्स यार, बटन के पैर दे देते। हाँ, पूछा। गणित में लिखे, समझ मिली? अरे यार, समझे भैया। यार, गणितीय में लिखा था, समझ जाए हो। अरे यार, दो दो मंगाए, समझे। हाँ यार, ये सही कहा था। हम लिखे रहन आईफोन 15 प्रो मैक्स, तू बतावा का हमार कीपैड दे दू? अरे भैया, ये देखा का लिखा है यार? ए, तेरी का महीन का पढ़ाऊंगा, देखे काम ला कि ना, ला पकड़ा। लागत है यार, जौन चीज ले ले तो बहुत डराई थी हम यार। ला, मोरिया पकड़ा। 3000 कटे कटे काटे में सही काम दे। अरे भैया, ये तो जौन खतरनाक भैया लिखे बा। का लिखे? लिखे औकात में रहकर मांग। आजा बाबा ने देखा है कभी? तो बेइज्जती कर दी तुम्हारी। अरे भैया। हम किताब उताब कर, हम ना ले, भाग। बाहर किताब उतार, आज मैं बेइज्जती कर दी। एक आधा लड़की नहीं कमा भाई, बतिया खाते, एक आधा। चलो, काम भरे सामान हो जा, बाहर किताब उताब। बहावा न धरे रहा, कबो छोटा सामान रहता। ए दुनिया उठ पटांग।